देख छोटकी, हमार ढोंढ़िया में पानी आनी लागल बा। कैसे? हमें लागत बा बुढ़ऊ चाटत ओटत रहन का? तोके पता ही नहीं। हम सोची कुकुर बिलार चाटत होई, का मालूम। सही बात है दुल्हनिया, कुकुर अबहीं आए रहन चटवान। हमके का पता, हम तो इधर लेटी रहे। इहे तो मालूम है नहीं, बुढ़ऊ चाटन की लोखरी या बिलार या सियार चाटत रही हो। अब हम का जानी बुढ़ऊ के करामात है पूरा। का गजब ढोंढ़ी भगवान, इही में नहाई मन कहत रे, मन के से मन कहत बोले, अरे बाप रे, अरे राम रे, अरे। ई दुन्नो मिली सोवत रहीन, जाई जाई के ढोंढ़ी झाँकत है, ओकरे लाज शरम बा कौनो? अरे राम हो राम, शौचालय बड़ा ऊंचे बनवा दिए है। हैं? अरे राम हो, ई तो हमार पतोहियन दोनों गजब टांग फैलाए के राजा सोई रही हैं। अरे राम रे, कौनो देखत त नाहीं हन सारे। अरे बाप रे, अरे राम रे, अरे सारे कौनो देखे ना। अरे बाप रे बाप, बड़ी गहिल ढोंढ़ी भाई साहेब। अरे राम रे राम, अरे है, बड़की ते बड़ी गहिल बा, छोटकी देखी ते। अरे राम रे, मन कहत इही में डूब के नहाए ले राजा। ए प्रभु, ऐसे हमरे जमाने में काहे नाई बने? पतोहिया, ए पतोहिया, अरे राम जानी परी फटकार के सोवत हईन भाई। अरे राम, अरे क्या बार है नागिन की नाई। आहा, का लगाए बे यार, बड़ी टाप महकत आटे। ऐसे मन कहत महू इही में नहाए ले रजा। बिचवा में जाई तब। अरे पतोहिया, अरे राम, अरे सनकत रे पे। अरे, अरे राम हो, बड़ी निक्कन के हाथ बा यार। आहा, अरे राम हो, का गजब ढोंढ़ी भगवान, इही में नहाई मन कहत रे, मन के से मन कहत बोले, अरे, अरे, अरे राम, अरे बाप रे, जाग तो नाहीं गई। एक बार राजा मौका मिल जाते राजा, और लड़े के पीछे में से। ए वाह राजा, बड़ी चिक्कन बा। इहो बड़ी चिक्कन बा यार, छोटकी वाली। का लगा? बाबू! अरे। ई का करत है तू? हाँ? कुछ ना करत रहे यार। करत का है? अरे पतोहिया के जगावत रहे। ई खोद खोद जगाई जात है। अरे अब ये लोग टांग फैलाए कोलरी यहाँ का करी, कब्बे बोलावत है, उठते ही नहीं है। तोहार का कहती नी, मेल जोल वाला करे वाला जाए ना, हमके लागे तो, समझा? हमका का कहत है, इनका लोग के शर्म लिहाज बा कौनो? हियाँ टांग फैलाए के दुबारे ओलरी, यहाँ चार आदमी आवत जात हैं, दिखावत खुदई आए आपन दुकाने लोग। तो दिखावई दो उनके सबके, तू काहे खोदत है? अरे तो ऐसे ओलरी रही तो खोदब न तो का करब हुआँ हम? बड़ा बतावत है। चल अच्छा जा अंदर। का अंदर? बड़कवा का आवई तो छोटकवा की। हाँ, तोड़वाई देइत है। का तोड़वाई देबे? मेहरारू के संभरबे न करत जाबे साढ़ रे, देखत हो लरी यहाँ क्या गजब हवा लई रही है, ढोंढ़ी खोल खोल। जा, जा। जा कहीं। अरे उहरिन हम का बतावत है? अरे, ए, उठत जाबू, घोड़ा भींच के सोवत हऊ एकदम से। हियाँ मनई आवत हन, का करत हन, तोहर सब के समझ में आवत है? अरे हे, उठा, हाँ। निदिया में से जागे, घोड़ा बेचे गए रहू का रतिया में? का बा? समझ में नहीं आवत है तोहरे सबकी? नहीं, ठंडा हवा चलत रहा ना, ई लेट गए। या इनके देखत हऊ, ये खोदत हन, ढोंढ़ी निहारत हन तोहार, तेल लगावत रहेन। बाबू। का दुल्हनिया, हम तोका खोदत रहे? ए सब का जे नहीं सोवत हन त। सोवत का है, हम जगावत रहे नने के। दोपहर हो गया, 12 बज गया, चाय पानी मिला ना, ये लोग दुआरे टांग पसार पसार सोवत यहाँ। कोनो समय होत, जून होत कि ऐसे न? अब हाँ, आवै दो के छोटका के। का आवै दे छोटका के? तो खाना पीना बंद करवाई थे। खाना पीना बंद करउबे। अरे, इन्हन सारन झगड़ा कैसे करें घरे में? अरे सरऊ। नहीं समझ में आवत ना तोहरे। आवै दे। पहले सुन, कैसे झगड़ा होत बाटे यहाँ घरे में? हाँ? हमके का झगड़ा होता, ओके पूछा बबुआ के अपने। का बबुआ पूछे? तू सबे ये दुनो जने कैसे बाहरे बैठी हैं? अरे सार, आराम से बोला, घोड़ा ना चिल्लात है। का भवा जना कुछ होइ गवा बाटे। आओ हम बताई, वो का बताई, वो तो करे हन तो कहाँ बताई, पोल पत्रा खोली। हाँ, हाँ। ये आए ना हग मूत के, हाँ, हाँ। तो अपना ओलर के, ये सब फटकार के घोड़ा बेच के ऐसे सोवत हन। अच्छा, दुनो जने? हाँ। का करत हो तू सबे? पहले बतिया सुनिला, अगर मान जाता, फिर ओकर बाद गरमाया। अरे। तो ये का कहत हिन, पकड़ के हइसे हइसे करत ना, हइसे हइसे। तो वही हम कहत हई कि तोहका शर्म लिहाज ना, सारे बुढ़वा के ऊपर छलांग लगावत है। छलांग का लगावत है? तोहार करतस ना ऐसे हइसे बा। ओ ससुर, तू हमरन ऊपर जाऊ बुटाबा। पूछ अपने मेहरारू, पूछ, अगर एकर खोदे होई, हम पूछबे। क्या दीदी? हाँ छोटकी, याद त नाई बा, खोदत रहन कि नाई? का याद नाई बा, खोदत होई। अबे खोदे हई, मालूम नाई पड़ा। खोदत नाई तोके? का दीदी, हम तो लेटी रहे इधर, हमके का पता तू टांग इधर से उधर करत है जाऊ, हमके का पता? नाई पता चला ना। पता कैसे ना चले? तोहार समझ साया ब्लाउज खोल खोल सोवत है तू सबे। अरे, तोहका शर्म नाई बा, पेरे पड़ा है ई सामने। अरे, ज्यादा जिन बोला, समझा? आवे तो माई के हम बताई दे, तब समझ में आई। माई का कहता, बुलावा पहले यार माई। रुक भैया, पहले रुका, तू इधर आवा। का बा? पूछ बे त अपने मेहरारू से, हम खोदत ढोंढ़ी, खोदे लाए हई, हमरे ऊपर चिल्लात हा। कस रे, तुम हम बताओ, सही से बताओ का नहीं है? अरे दीदी, हमरो देख ब्लाउजवा कैसे इधर से उधर होई गवा। देख छोटकी, हमारा ढोंढ़िया में पानी आनी लागल बा। कैसे? हमें लागत बा बुढ़ऊ चाटत ओटत रहन का? तो पता ही नहीं। हम सोची कुकुर बिलार चाटत होई का मालूम। यही काट दुल्हनिया कुकुर भाई आए रहन चाट। हमके का पता, हम तो इधर लेटी रहे। इहे तो मालूम है नहीं, बुढ़ऊ चाटन की लोखरी या बिलार या सियार चाटत रही हो। अब हम का जानी एन बुढ़ऊ के करामात है पूरा। हमके का दीदी, हम तो इधर लेटी रहे, हमके का पता। अरे का तोहार समझ करतस ना हो, लेटी भले रहू तू। का दीदी, तोहका पता ना है, तू इधर लेटी रहू, हम तो उधर लेटी रहे। उनके जिन बोला, इनके बोला। अच्छा, अच्छा, काहे न बोले, तोहार मेहरारू है का बा? अरे चुप रहा ससुर, अरे अपने मेहरारू ढील दिया है, ओलरी है, नोरदाऊ तोड़ा। चल पहले घरे में चल, आज तो मेहमानी करत है, चल। अरे सार, अरे चिल्ला जिन, चार मोहल्ला जान जाऊ। चल, जाऊ घरे में, चल। अरे रहाई बे दुल्हनिया, रहाई। अरे सार, अरे। पता नहीं का होई गवा सार, ई सारे इन्हने पूरा गांव गंधवाई रही हमका। अरे राम हो। का भा? का भा का? कहाँ गई रहू तू? कहाँ गई रहे? अरे वा तोहार पतोहियन और तोहार बेटौनन जवन हैं सारेन, और मारत हन पतोहियन के। काहे? अरे कुछ ना, पतोहियन ही ओलरी रहीन, मासी बैठी रहीन, वही हम हौकत रहे तो सारो देख लिए, काय तू हमरे मेहरारू को राखे है। का करी तब? समझावत रहे सार गवा बवा मारत बा घरे में। जा देखो का बोलाइ लियाओ, बाहरे आवे। काहे बाहरे आवे? तू ऐसे किहे होबा? गाँव सहूर सब जान गए, बेटवा पतोह, तब इहे किहे रहबा, ऐसे मारा खा। अरे तुहों तो हमरे ऊपर ऐसे न जस लगाई दे, बेटवा आइए हैं तुहों। हाँ, तो बेटवा हन तबई, तो काहे बदे ओहन के ओलरी रही, ओलरी रही, तू लम्मा अपन जाते आवते। अरे बहिन बिटिया हन तो कहे तो घरे में ओलरा करे, हियाँ कौनो जरूरी बा टांग फैलाए ओलरई के? गरमत नहीं? गरमत नहीं, कूलर फ्रिज पाए हैं, घरे में रखे हैं, आए के दुआरे दुकान देखे तो का करिया जाए? क्या देखा पतोहियन के मारत हैं सारे उन्होंने। जात है देखब ना। जाबू तू गाँव गाँव घूमबू, यहाँ का होता कुछ पता ही न रहे। आई। चल, चल। कहाँ? कहाँ? जा, एक बाहरे बैठे, बाहरे रहे। हम कुल एक करदसना जान गए है। जा दे बेटवा, करे दे। बाबू को, बाबू के बाबू, ई दुन्नो मिली सोवत रहीन, जाए जाए के ढोढ़ी झाँकत हैं, उनकरे लाज शरम बा कौनो? हाँ, चल, फिर बिगड़ब ना, ओनहु। का बिगड़बू? तू तो हियाँ दुआरे जाबू, कतो हुआँ लुक लुकाबू, तो कौनो काम बा नहीं, हुआँ फलाने किन बैठी हो, हियाँ का का करत हैं, हक के आन, हाथों नहीं दोहन। नहीं अम्मी, हमका नहीं पता रहा कब आन, हम तो सोवत रहे गहरी नींद में। अब ठंडा हवा चलत रहा, एसी जैसा। हाँ, हाँ, तोहरे लहंगा में एसी लग गवा बा। अरे ना लगवा बा तो बाहर ना लेटब। बाहरे काहे लेटत हो, घरे में लेटा ना तू। ज्यादा तनी हॉट है तो गर्मी ना लागी। चल हम चलत हई न, चल देखी का करथिन। चल, चल। चल जा। ला माई आई गई बाटे। तोहार अब गाँठ टूटे। अरे शांत रहा, समझे ना, हमरे ऊपर मत गरमा। बोल माई, बोल। तो पतोह ओलरी रहीन दुनो, तब तू का करत रहा? तब बताओ तो पतोह कि हम ओलरी रहे, नींद हमें खूब आइ रहा, आयन हमार कुल शरीर टोवत है। काहे टोवत है? उ सब तो अरुवे का इनका लोग के घर दुआर नाहीं बोला रहे घरे में, आइ कहीं दुकान लगाए गरमा है। बा, तो कहाँ जाए बिटिया पतोह? देखा, अब दुआरे लेटी है हम। हाँ, हाँ। देखा अम्मी, अब बहरे लेटी रहे, ठंडा हवा चलत रहा। अब बुढ़ऊ गा रहे लाटरी, हम का सोचा इतनी जल्दी आई जाई। तो आयन साथ आवत जाते हथवा हमरे ढोढ़िया पे छुआ चला गवा। उहई ओन देख लिहन, उही बरे कहत हैं। हाँ। तो तू ई सब गलत बात है ना का यार। गलत बात है सारा रे? कोई ना दुल्हनिया माछी बैठी रही, वही पे हराई गई। ई सार शंका करत बा। का ता हमरे मेहरारू के राखे है, हम तोका राख लेम। शंका काहे न करी, तोहार नियत ना सही बाटे। अरे तू तो बोल, तू तो महारानी बन गई हो, साथे रही हो 50 साल, तोहरे ऊपर हमरे रच्चो राम राज नाई बा। फसावत हो बुढ़वा के। काहे ना माई, इनका माई नियत आज के नाई खराब बाटे। आना था हमारे नैहरे गए रहा, ऐसे के उठा रहा, तब मार गए रहा, तब भागी आई रहे। खोल दा, खोल दा जौन दबी बा है। अरे ना खोल दे। देख, सब बात छोड़, हम जाते हैं कि नैहरे छोड़ के आवे, हमारे संगे न रहे। हमका के खियाए बे बनाई के? ओ भाई खियाए, चल, चलते नैहरे चल। का दुल्हन तू जाऊ मत, हमरा नींद ना आए। चल। अरे सारे रोक रे, चल। जौन कहे तो की है, अब जा तू। का रोकबो ना तो के पुड़िया बनाई खियाए हमका लोग के? हमका रोकी, जा अब तू जा। कहाँ हम जाई? जहाँ मन तहाँ जा, जा। अब हमरे बस के बाहर है। छोड़ दे तोका। हाँ, का बुढ़ा गए हो ने, जब जवान रहो, पूछत रहो, हाल लिया। जा, जा, तो ये महू कहूँ अनाथ आश्रम में। जा। हाँ, अब तो बुढ़ा गए हो ने तू। हाँ, बुढ़ा।